बहिनी, बलाई गल, पुहरा छुट्टी होइ गल। रोज यही कहिए से गाजर आ, एक दुई आटा, एक दुई आटा, रोज सब चोराइ चोराइ ले जात रहा। केतना मनई रखावा। चली भर के हटाइ दे ना, वहाँ के वायस कहे, हमरे गोरुआ के ना एक झउआ दे दत, केहू कहे एक भक्कू दे द। हाली हाली भर के अपन हटाइ दे। ऐसो कोयरे के बड़ा ठाला चलत है। आज कल्लू के मम्मी पुअरा बलाल है, गइया के कोयर खाए के ना रहल है। अगर कत्तो हट बढ़ जाई त आज तनी चलब एक घमेला लियाइ के गन से ना देब अपने गइया के। देखी हइये ना कत्तो चली जाई त एक आध बोरिया औरो भर लियाई। चलत है तनी कतवरवा फेंक लेई तब चली। हाली हाली भर के फेंक लेई, चली कत्तो आड़े जाई तबे चोराई। को ए कल्लू के मम्मी? का हो? कल्लू के मम्मी? हाँ? पुअरा बलवाऊ हो का? हाँ, ये बलवाए, देखत ना है। केतना लेहे ना बलवैया? अरे बलवैया बड़ा महंग, 600 रुपया लग गई। बेचबू का? नाही, बेचब ना, हमरे खुदे गोरू है, खवा। अरे यार, हमरे कोयर ना रहा है, थोड़ थार कहे दे दे तू। नाही, हमरा कोयर भूसा खतम होइ गया है, ये पुअरवे बलवाए है, ये खाई। तब ना देबू? नाही। तो हम जाई? जा, का करबू? जा। तब जात है। बेचे उचे ले ले। देखी कल्लू के मम्मी कत्तो हईन त नाय, मांगत रहे भूसा, कहिन ना देबै, बेचे बदे माँ कहे बेच दा, कहिन ना देबै। कोयर ना है, थोड़की चोराइ ले, चोराइ हाली हाली ले जाए अपने कहिए ना। ले जाती हाली हाली ना आए तो कहिए ना खाई। अबे देखात ना है, देखात ना है कत्तो। हई ना, तब से दू चार घमेला अपने घर में धइ दे। धइ दे बहिनी, देखत ना रही ना, चोराइ के लियाए है। को है रतन की मम्मी? का हो? कैसन हमार कोयरवा उठा लिया? अरे रानी, तोहार कोयर ना हो, हम अरे, ई केकर घरे से लियाए है। तनी देखा या, देखा। हम तोहार थोड़ी लियाए, हम घरे से लियाल है। आवा या, देखत हई हम ना। का देखा, देख ला, कत्तो उठावा है, देखा। कत्तो उठावा है। यही से उठा।